का बताई, साइकिल नाय बाटे, बड़ी दिक्कत होत बाटे। एक साइकिल खरीदे के बा है, अब पैसा कौड़ी के व्यवस्था ना है। साइकिल आए 8-9 हजार के, एक 5 हजार के, इतने का चलता ही। देखब आज मिस्त्रीवा किहाँ। अरे का भइया खदेड़ू? अरे का भइया भगेड़ू? अरे भइया, जय राम जी की। अरे भइवा, तोहाँ के हेरत रहे हम। बतावा। एठ भइवा, हमें साइकिल चाहत बाटे है, साइकिल की व्यवस्था एठ अगर होइ जाते, खदेड़ू भइवा, तो बड़ी दिक्कत हमें साइकिल बदे बाटे, जाने। अरे राजू, ई कवन बहुत बड़ी बात बाटे है? आए चला हो खंझाटी मिस्त्री किहाँ, मार साइकिल, यही साइकिल पे जाए जेठ चाहते ठे ले ले। ओ खंझाटिया? हाँ। दे दुको जौन हो कोनो दुकानिया के है खंझाटिया? नई नई साइकिल देत है? नई पुरान चाहे जैसन चाहबा वैसन साइकिल तोहका। अरे भइवा खदेड़ू चलत है। चला भइवा, चला, चला, चली। चला। चला, यही ले आके खरीद दे। चला, खदेड़ुआ, पहले एक राजू हमार दोस्त रहा, खंझटिया हो। हाँ। हाँ, चला तनिके देखा तो। खदेरन बोला करा, खदेरू ना। ए खदेरन। का भइया? दुकनिया ही है, यह है क्या? खंजाटी भइया, जय राम। अरे जय राम रे, का का हाल बा? का खंजाटी भइया? ठीक बा भइया। पहिले के बहुत पुरान हमार दोस्त रहे तू। अरे तबे त राजू हम साइकिल की दुकान खोल ले, तोहार पता ही लागे, तू कमाए लागे, अब हमसे कहाँ जल्दी भेंट होत बे। हे भइया, खदेरन। कहो भइया, हमरे भइया भगेड़न भइया के नहीं एक साइकिल चाहत रहा यार। ए, एक का दू चार ठे ले ले राजू साइकिल। अरे यार, दू चार ठे ओस्तरी ना लेही, खरीदिही, इनके पास साइकिल ना, बड़ी परेशानी होत है। खरीद ना। आटा साटा ले जात है, चक्की उक्की पे नहीं, गोहूँ वोहूँ तो बड़ी दिक्कत होत, मूड़े से बेचारू ले जात है। इनका एक ठे भइया साइकिल दा। अरे कवन साइकिल लेबा हो? जवन एकदम इतनी बेर मार्केट में बढ़िया चलत हो भइया। बढ़िया खंझाटी। ये रेंजर निकरी है ना, और होए देसियवा है, ले ले जवन तोहका निक लागे। यह रेंजरवा दाम कितना होए भइया, खंझाटी? इतनी बेर इन्हन के दाम 5000 रुपया। अरे राम रे राम, अरे का भाई? खदेरन भाई पटरियावा। दोस्ती के, अब इतना दिन के दोस्ती भाई, अब बतावा 5000 तू मांगत का है? कही जाए, पुरान है, कमे पैसे दे दिए कुछ। सेकंड हैंड ना खंजाटी भइया? हाँ यार, नहीं, अब न्याय बाटी में को नहीं है, नन बाटी ले खोज बताओ। तो हे ई रेंजरवा के दाम खदेरन भइया, हाँ। यह पटिया है, ये आली तो। ठीक बाटे, देखा भइया, भगेड़न हमरे बहुत परेशान बाटे, हाँ, परेशान बाटी है। बहुत परेशान तब कितना देबा, तू ही बतावा। खदेरन भइया, दाम सही सही लगावा तू तो। एकर भइया देखा, हम सही दाम लगाइ देत ही। एकर तू 1500 रुपये ला भाई। नाही राई, 500 और बढ़ाइ दे। 500 बढ़ाइ दे? हाँ, 2000 अच्छा, कइ दे। 500 नाई, न तोहार वाली, न इनकर वाली। चला। 200 रुपये और बढ़ाइ देत ही। चला, हाँ। ठीक बा, दे दे, चला ले। ए भइया, खदेरन केतना तय किया है? 1700 भइया। 1700 में? हाँ। चला भइया, ठीक बा, सब जोन्हरी नाम है, गोहूँ सोहूँ बेच बाच के हम देब, का करब? लेकिन भइया, कुछ उधार करे के पड़े तो का कुछ। अरे यार, सबेरे सबेरे इहे उधार करत अरे, कुछ दे दे, ही बोहनी करा। बोहनिये कराई दे भइया, खंझाटी, अरे ला। चला ठीक बा, ले जा, लेकिन पैसवा कुछ बोहनिये कराई दे यार। चला, आवा, आवा, तू रहे दे, हम पैसवा लेहे बाटी, आवा, हम बोहनिया कराई दे। आवा। चल, लेके हे जा, दुकानिये में से लेके कराई देत ही, आवा। चला, ठीक है, जा। जा, जा, ले ले, देख। अब वीडियो ला। चलो भाई, ये पहुंचा दे, अरे भैया। अरे भैया खदेरन, का भैया के साथ मीडिया में आए, कमा भी ए भैया खदेरन। का भैया भगेरन? का बा? कमान साइकिल देवाया राजू, हमें पता है का होई, हम बड़ा परेशान बाटी है। अब जवन आए है, एमन का गड़बड़ी होई गई। अरे देखा, तेल ओल बा एहमा। तेल, तेल ऊपर भैया। कहो। लागत, लागत अरे नाही, खंजाटी बजा। साइकिल में कहाँ तेल परत है? खंजाटी बजाए दे। चलत है ना? तेल परत होए भैया, खदेरन। देखी पहले पूछी। खंजटिया बजाए देस भैवा। एक तो राजू, चला पहले बड़ी गरीबी में लेके चला। जोन्हरी तीन पसेरी बेच के तब ओका हम पैसा देक बाटे, बे पैसवा पूरा ना देवा, हम देब ना पैसा, चला भैवा। चला, चला। ले चला। कई पकड़त है। ए भैया। हाँ। बड़ा परेशान बाटी, चला खंझटिया बझाई देहे बाटे साइकिल। चला देखा था। खंझटिया बझाई। ई तो बड़ा गड़बड़ काम कइ देहे। आवा खंझटिया, आज हम तोहरी कैसे लौट आवत गया यार, उलट, उलट, उलट। एहमे का, कौन साइकिल दिहा? कौन साइकिल दिहा भाई? दोस्ती के मतलब यही होत है। दोस्ती बझाई दिहा जवन है। साइकिल राजू दे दिया। सर, रेंजर साइकिल लेबा, तब रेंजर तो हम इहे में है, हम का भाव एहमे काहे के ना चलत बा? चलत नाहीं बाटे। एमे तेल डला कहाँ ना चलत बा, बतावा। अरे अब मनई धारा रहे। जवन है बझाई दिया राजू, समझत नाहीं है कौनो बात। देखा, एक बार देखा। परेशानी बाटे है। अरे सेंटर वेंटर छोड़े होए राजू। कहाँ सेंटर छोड़े बा? चैन उतरी रही। चैन उतरी रही राजू, तुसे इहे ना चढ़ाई पर। अरे तो बिना चैन के ना दे सकत रहा। बिना चैने कवन साइकिल चले रहा हो? पेट्रोल से ना चले? पेट्रोल ना तो कहबे डीजल से चले। बिना चैने वाली दे होता जब ई बार बार उतरता ही तो बाटे। भैया खदेरा। कैसे राजू, नहीं तो तुसे लेके जाबे राजू, खदेरा? तुसे आई है फसावा। चैन हमें लागत है, चैन लागत है एमा। हमहू के तो लागत बाटे कि हमें चैन लागत ई भैया। बतिये हमसे बताउबे न कि ये करे, खंझटिया। एमे चैन लागत है। अरे राव, चैन लागे, छर्रा पियाली कुल लागे, हमें वैसे थोड़ा चले। अच्छा। ओहो, अब समझ गए।